हैं। जे जे बिंदी ना लगाए बा, सभे जनी बिंदी लगाए लिए, जे लाल लाल बिंदी बड़ी बड़ी। हाँ बहिनी, अवसानी मैया के कथा में लालई बिंदी चाही। लावा चटकीला जीजी, लावा, लावा बिंदिया लगाई हमहू। हाँ, लावा हमहू लगाई ली बिंदिया, ललकी वाली। ओ देखा बूढ़ा माई लगाए हैं, बूढ़ा का दे दिया लगाई लिए। लगाई लिया हो ललका, लगाई लिया, देखी ना, लगाई लिया बिंदिया, लगाई लिया। हाँ, बिंदी कमी थोड़ा बाय। लगाई लिया बूढ़ा, लगाई लिया बिंदिया तुहू। तो लगाई लिहू सभे जनी बिंदिया, तो बाकी तो नाई है यू। हाँ जीजी, हाँ, सब लगाई ली, सब लगाई ली जीजी, केउ नाई बाकी बा। रंगा लगाए हो सब जनी रंगा गोड़वा में? हाँ जीजी, हाँ, सब कंप्लीट बा, सब फिट बा, रंग वंग सब लगाए हैं। अच्छा तो ए भौजी, अब शुरू करा भौजी, एक आठ खीसा उसा कहा अवसानी मैया के, अवसानी मैया के जय बोल के चालू करा। सभे जनी प्रेम से बोल दियो अवसानी मैया की जय। तो चला भौजी चालू करा, खिसवा कहा अवसानी मैया के। अरे कहती ना बहिनी, खिसा उसा कहा जाता है सब जनी, हम भुलाई जाई थी, खिसा उसा हमरे आवत नाई। जा हो भौजी, आखिर दुरदुरिया चबुआवत यह तभी खिसवा कहबू ना अवसानी मैया के। हाँ नहीं की कहा अब जौन भुलाबू तौन बतावा न जाए हमरे सब। चालू करा। नाही बहिनी, हमरे एक्कौ आवत नाई, ना सुधियात नाई, ना एक्कौ। तू ही कहती नाई बहिनी। अरे कहा बड़की जीजी, तू ही कहा खिसवा। अरे मने कुली बड़की जीजी करई। बड़की जीजी गाना गावे, बड़की जीजी भजन सुनावे, बड़की जीजी कथा सुनावे। कुली नहीं बड़की जीजी करई। अच्छा रह दिया बड़की जीजी, रह दिया। चला हम ही चालू करते हैं अवसानी मैया खिसवा। खिसा हम कहती है, भजन तू गायो अवसानी मैया का। हाँ, अच्छा, सुनाओ दखिनाही, सुनाओ, खिसा सुनाओ। हाँ, तो सुना जा सब जनी ध्यान लगाई के हुकारी भरत जाए बीचे बीचे में। हाँ, नहीं तो कहाँ मुन्ना मारे बैठी रही। अरे, चालू करती हो दखिनहा, चालू करती खिसवा, हुकारी काहे ना भरा जाए? कहबू पहिले खिसवा? हाँ, तो चला सुनाओ। जानी जीजी, दुई जनी रही देवरान जेठानी। तो जौन जेठानी रही ही, उन तो खूब अमीर रही ही, उनके घर दुआर सब बढ़िया बना रहा है। और उनके लड़कियों रहे दुई चार ठू। जौन देवरानी जी रही, बेचारा गरीबे घर के रही ही, और गरीब रही, और उनके गदहरे रहे। अब हुकरिया भरती नाई तोहरे सब जनी, चुपाई मारे बैठी यहाँ। हाँ, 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 और आगे बतावा। हाँ तो जीजी, देवरान जेठान दुई जनी रही ही, तो जेठान जवन रही, उन तो खूब अमीर रही, उनके आलो औलाद सब रही ही, और घर दुआर सब बना रहा बढ़िया फिट कंप्लीट। और जवन देवरानी रही बेचारा गरीब रही, गरीब दुखियारी रही, उनके गदहरो नाई रहे एक्को। और आगे का भवा? तो जवन जेठानी जी रही ही, वो चबुआई अवसानी मैया के दुरदुरिया गाँव भरे में। हाँ तो? हाँ तो जीजी, दुरदुरिया चबुआवे के ताई जेठानी जवन रही ही, वे गाँव भरे के कुल मेहरारून का गिनी डराई। और अपने देवरानी के नाई गिनी, जौन उनके देवरानी रही बेचारा। बेचारा गरीब रही ही, एक टाइम उनका गिनबे नाई की ही। हाँ जीजी हाँ, अब उनके लड़का बच्चा नाई रहे एक्को, त फिर उनका नाई गिनी, और गाँव भरे कुल मेहरारून का गिनी, आपन दोहरा तिहरा दुरदुरिया चबुआइन अवसानी मैया के। जेठनियो, जेठनियो। हाँ जीजी हाँ। अइये बेचारो, देख देख वह रोवे, कहूँ बगिया में जाए, बगिया में बैठ के रोवे, पेड़े तरे, खेते में जाए, खेते में रोवे, घरे रहे तो घरे रोवे बेचारो दुखी के मारा। कहे हे माई, हमका मान लिया वैसे गरीब बनायो तो बनायो, धन दौलत से गरीब बनायो तो बनायो, मुला एक ठी औलाद तो दे होती माई। औलाद से गरीब काहे को बनायो माई? अरे हाँ बेचारी ठीक है कहती रही ही। मान लिया वैसे गरीब रही, धन दौलत नाई रहा, कम से कम भगवान एक ठी बच्चा तो देहे होते। हाँ तो जीजी गाँव भरे के मेहरारू आई उनके घरे दुरदुरिया चबाए। अवे बेचारा वकई जनी जवन रही देवरानो, घरे में बैठ के रोवती रही बेचारा, उनका पूछबे नाई किही। ए बड़की जीजी उहे जबान ही बाटे, गरीब दुखिया केहू नाई पूछत, जेके बनी रहत वही सब वही पूछत है। अच्छा आगे बोल दखिनाही, आगे, आगे का भवा? बड़की जीजी भवा का, गाँव भरे कुल मेहरारू जौनी रही बेचारी का खूब ताना मारे, खूब सुनावे, जौने पावे तौने सुनावे, हंसे खूब बेचारी के ऊपर। आ जौन जेठाना रही जेठाना, अनहु खूब उल्टा का सीधा सुनावे, खूब ताना मारे बेचारी का, दिन रात ताना मारे। आ खूब मजा लिए बेचारी के, काहे कि इनके कुछ हइये नाई ना। हमार घर बढ़िया बना बाटे, हमरे सब कुछ बाटे, कौनो चीज के कमी नाई ना, आ इनके कुछ हइये नाई ना। इहे कुल सुनावे बेचारी का, आ इहे कुल सुनाए सुनाए मजा लिए। आही रे दैया, गजब बेचारी। तो फिर का भवा दखिनाही? हाँ, तो अम्मा का वैसे बीतत गवा, बेचारी आपन ताना सुने, रोवे, आ चुपाई मार के रहे, रोए गाई के काव करे। तो एक दिन एक जनी आई, बूढ़ा माई भीख मांगे। जवन देवरानी रही, वनके खिया आई। हाँ जीजी, हाँ, जवन देवरानी रही, जवन गरीब दुखिया रही, वनही खिया आई बूढ़ा माई एक जनी भीख मांगे। अबे रही अवसानी मैया। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ तो जीजी, अब बूढ़ा माई आई भीख मांगे, तो कहीं बच्चा लावा दिया, जवन कुछ हुए काउ भवा? अब जीजी बेचार हो गई अपने घरे मा, डेहरी मा हाथ डारी तो पौआ खाड़ भर चाउर धरा रहा है, तो वही मा से एक मुट्ठी चाउर लइके आई, और वही दे दिए बूढ़ा माई का। अच्छा, अच्छा। हाँ जीजी, हाँ, एक मुट्ठा चाउर बूढ़ा माई के दिही, तब बूढ़ा माई खुश होइ गई। बूढ़ा माई कही, "हे बच्चा, जौन तू हमें देहे हा, आज भीख मा दान देहे हा, जा, आज के बाद से तुहका कौनो भी चीज के कमी ना होए बच्चा।" बूढ़ा माई कही, मने अवसानी मैया। हाँ, हाँ, बूढ़ा माई कही। अवसानी मैया तो रहबे करी, मुला वही ना जानत रही कि अवसानी मैया हुए। बूढ़ा माई के भेष धई के आए रही, त बूढ़ा माई जवन भीख लेहे रही वनसे एक मुट्ठा चाउर, उहो जवन बा उनका दई दिही वापस। कहिन, "लिया बच्चा, एका धई लिया, और जहाँ से लइके आए हा डेहरी मा से, जा वही डेहरी में एका धई दिया। अब बहिनी, आज के बाद तू एकदम जान लिया परेशानी से दूर होई गयो बहिनी, कौनो भी चीज के कमी आज के बाद से होए ना तुम्हें। जवन तू चाहबो तवन सब अवसानी माई तुमका दइहैं।" हाँ, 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 फिर काउ भवा? हाँ, तो जीजी बूढ़ा माई चली गई विदा होई के। फिर ये देवराना जवन रही, आपन जवन पौआ खाड़ भर चाउर रहा डेहरी मा, बनाई, उहे चौरे के भात बनाई लिही और पीस लिही चटनी। चटनी भात खाई के सोई गई। और जब सुबियरे उठी जीजी, सुबियरे उठ के देखत यहाँ, त डेहरी मा चाउर भरा बाई कुल। हमारे दलानी भरे मा अनाज के अनाज, गल्ला के गल्ला, धान, गेहूं, चाउर सब एकदम भरा बाटे। हाँ? मने अवसानी मैया अपन चमत्कार देखाई दिही। हाँ जीजी हाँ, भिनसारे उठ के देखत यहाँ त इनके घर जवन बाय, सोना, चांदी, हीरा, मोती, अन्न, अनाज, कुल से एकदम भरा बाय ठसा ठस। आहि रे मोरी मैया, जय हो अवसानी मैया की। अवसानी मैया अपन कृपा ऐसे बरसावत ही, जेकरे ऊपर बरसावत ही। फिर का भवा दखिनहा? हाँ तो जिज्जी, वनहू के सब कुछ होई गा, कौनो चीज के कमी नाई रही गई अवसानी मैया कृपा से। तो वनहू जान गई कि अवसानी मैया रही ही, जवन बूढ़ा माई बन के आई रही ही। हाँ, हाँ, हाँ। तो फिर जिज्जी, सब चीज वनके घरे होई गा, कौनो चीज के कमी नाई रही। हाँ तो बड़की जिज्जी, अवसानी मैया के कृपा से सब कुछ वनके घरे होई गवा। और अवसानी मैया के कृपा से एक महीना के अंदर में वनके कोख जवन बा भरी गए। हाँ, फिर बहिनी, फिर का भवा? हाँ, तो बड़की जिज्जी, देवरानी जी जवन रही, वनहू आपन बढ़िया रहै लागी, खुशी खुशी। आ उनके भवा एक ठे लड़का। अरे वाह, जय हो अवसानी मैया की। हाँ जिज्जी, उनके भवा लड़िका, तो बेचारा गाँव भरे के मेहरारू का सब का दुरदुरिया चबुआई, दोहरा तेहरा दुरदुरिया चबुआई, कच्ची पक्की दुरदुरिया चबुआई, चटपट माई के दुरदुरिया चबुआई, कुल दुरदुरिया चबुआई। आ गाँव भरे के मेहरारू जवन सब ताना मारत रही, तवन सब जनी आई उनके घरे, दुरदुरिया चबाई। अब सब जनी वाह वाही करे लागी बेचारी के। हाँ, हाँ, सब कुछ होई गवा ना, तो सब जनी माने लगी हैं। अच्छा, ए चटकीला, ए बहिनी, अब उनके जेठानी का भवा, जेठानी के बड़की जनी के? अरे जीजी, जवन जेठानी रही, वन तो एकदम मार देख देख बड़ी बुताई। कहे कि गजब कैसे होई गवा, गजब कैसे होई गवा। हाँ, तो सोचत रही होइहैं कैसे होई गवा, ई सब अचानक कैसे होई गवा। बड़की जीजी है ना, खूब मजा लेहे रही देवरनिया का बने ना, खूब ताना मारे रही बेचारी का। आ यही ताना मारे के वजह से अवसानी मैया जवन रही, इनसे गई रिसियाए। आ जवन इनके बनी बनाई रही सब कुछ ना, धीरे धीरे बिलाई गई। आ कहा नाई ना, केहू के मजा नाई लिए के चाही, केहू के दुखियारी के मजा नाई लिए के चाही ऐसे। हाँ बहिनी, भगवान जेका जवन देहे हैं, तौने में खुश बाटे। का करे केहू के मजा लिए केहू। हाँ, तो फिर जीजी खिस्सा होई गवा खतम। बोला अवसानी मैया की। जय हो। अच्छा मटकी, अब भजनिया का ठो गाय दे अवसानी मैया के भजनिया। हाँ जीजी, हाँ, अवसानी मैया के गौनैया गावा का ठो। बिना भजन के थोड़ा पूजा पाठ हुआ था। अवसानी मैया गीत गावा। ओढ़ी के चुनरिया लाल अवसानी मैया आ जाना। ओढ़ी के चुनरिया लाल अवसानी मैया आ जाना। आ जाना मैया आ जाना, आ जाना मैया आ जाना। ओढ़ी के चुनरिया लाल अवसानी मैया आ जाना। ओढ़ी के चुनरिया लाल अवसानी मैया आ जाना। मैया के माथो पे बिंदिया सोहे, मैया के माथो पे बिंदिया सोहे, मैया के माथे पे बिंदिया सोहे, बिंदिया सोहे, हाँ बिंदिया सोहे, मैया के माथे पे बिंदिया सोहे, सिंदूरा का रंग ओढ़ी के चुनरिया लाल, अवसानी मैया आ जाना। ओढ़ी के चुनरिया लाल, अवसानी मैया आ जाना। मैया के गले में हरवा सोहे, मैया के गले में हरवा सोहे, मैया के गले में हरवा सोहे, हरवा सोहे, हाँ, हरवा सोहे, मैया के गले में हरवा सोहे। गजरे का रंग है लाल, अवसानी मैया आ जाना। गजरे का रंग है लाल, अवसानी मैया आ जाना। ओढ़ी के चुनरिया।